केस भौजी, का हाल है? ठीक है भैया, बैठी है ऐसे। केस बड़ा जमाए उमाए के बैठी है? का करी भैया? कतौ जवइया है का? नाही, कहाँ जाबे? कहाँ गएन भैया? गा बजारे सब्जी लावे। सब्जी लावे? हाँ। हम तो देखे पता ना कौन मेहरारू बैठा के लिया जात रहन। के का? एक ही मेहरारू बैठा के लिया जात रहन। कहाँ? उधरे लइ जात रहन तो बजरिया के तरफ। आवे दा तो उनको आज बताई। गए सब्जी लावे, कहन जात ही सब्जी लावे, मेहरारू बैठावत हाँ, ढोवत हाँ। ओ आवे तो उनको आज बेलने लाए खातिरदारी करब उनका। का भौजी, भैया ध्यान ना देतू का? अरे थोड़ा ध्यान वान देते जाया करा। अरे ध्यान देत होतू तो भैया ऐसे करतेन? अरे वैसे करत हन, इहाँ से बताए कुछ निकलत हन, बहरे जात हन, कुछ करे लागत हन। अरे देखे रहा ना, भैया छटक जइहें तोसे। छटकिन गा हाँ, आवे तो आज उनका हम बताई। अच्छा भौजी, चलत ही मैं। चल चली? तो भैया, चल। हाँ, हाँ। अच्छे से खबर करू भौजी, भैया के। हाँ, आवे जा तो। ये का करती है भौजी? तोरे भगवान इतनी बड़ी बड़ी आँख दे हैं, दिखात ना है न का? नहीं भौजी, दिखात ही है, घास उचारती है। हाँ। भैया कहाँ गए? भैया घूमत होइहें कतौ। तो भैया कह देती, उचार लेते हैं। भैया उचरिहें, भैया घूमत हैं कि घास उचरिहें? हाँ, वह तो हम कही सोची अकेले ही का करती है। घास उचारत ही, बगिया साफ करे कहे, बगिया साफ करत ही। हाँ। तू न अकेल साफ करती है? अरे बुला ले। का करी भैया, वो ना आई हैं। एक काम करा कर ना, वो करे खाना ना दे करा। वो खाना जौने दिन ना देब, महाभारत कइ देंगे एकदम से, खाना ना देब उनका तो। हाँ सही है, जौन घूमत रहत हैं हरदम। देखे रहे, हाँ, गाड़ी लेके एहू घूमत रहत हैं। हाँ, उनका उहे काम है या घूमब। एक आध दिन हड़काऊ ना है? का हड़काई, खुदे हमका हड़काए रहत हैं, का हुआ बगिया में घास उचारे के भेजे, यहाँ जा बगिया साफ करा। अरे घरे आवा, डंडा लेके पीट दे एक आध दिन। घूमब हमका छोड़ खुदे पीट देंगे भैया, उनसे जीत जाब हम। एक काम ना कर, तू भाग जा नैहरे, छोड़ छाड़ के। नैहरे सही बुद्धि देहा भैया, नैहरे हम जाब। अकेले रहेंगे तो सुधर जाएंगे। इहे काम है, अब जाबे, सही कहत हा। खाना वाना न पाइए तो। हाँ, जब न पाइए खाए के तब पता चले उनका। भौजी तो एक ठीक काम रहा ना। बतावा। वो कहा तो आ रहे, का चावल ले। चावल ले? हाँ। वो चावल? भंडारा है ना? कहाँ? भंडारा ये गौनम करवाबे। और कुछ ले ले भैया, चावल? हाँ, ना बाटे का? चावल तो ना बा भैया हमरे के। का हुआ यार, कामे ना करम, दो चावल बेच के यार, कर लेंगे यार। अरे तो गेहूं ले ले। कुछ ना बा फिर, पैसा वैसा? पैसा होए, पैसा दे देबे। चला ठीक है, फिर शाम की अब दे दू फिर पैसा। ठीक है, जा। चला पैसा तो जुगाड़ होइए। चल दे, ठीक है भौजी, फिर ना। ठीक है, जा। चल। का भौजी? हाँ भैया। का हाल है? केस हियाँ बगियो में आई है? ठीक है, बैठी ऐसे घास चरे आ रहे। कहत रहे भौजी? हाँ भैया। इन्हीं के पास एक स्कीम रही, हाँ। उहे लिया के आए रहे, देख ले का बतावत हाँ, समझ ले, अगर समझ में आवे तो कह डाला। अच्छा, का भा भैया, बताओ। सहारा पल्स सुने हैं? हाँ, सुने हैं। वही के 8000 रुपये महीने लागे। हाँ। एक साल में डबल होइ जी। अच्छा। मतलब जितना जमा कह रहा वो ओके डबल होइ जी एक साल में। हाँ। एक ही बीमा है ओमा। हाँ। ओमा ये स्कीम यहाँ है, जैसे तोहरे नाम रहे, मतलब सहारा वाला, हाँ। तो तोहका कुछ होइ जी, भैया के 10 लाख रुपये मिले, हाँ। बीच में कुछ होता है तो। हाँ। और भैया के नाम रहे, तो तोहका 10 लाख रुपये मिल जी। अच्छा। एक काम कर, हमरे नक्शे पापा के नाम कइ द्या। चला ठीक है, बहुत अच्छी स्कीम यह है। अच्छा हो भौजी, बहुत चालाक यहाँ। अपने नाम ना करावत यहाँ ना? अरे भौजी, सब समझत यहाँ की। और ठीक हो रहे भौजी, जानती है? हाँ, एमा एक नाम करा, हमरे नक्शे के पापा के नाम कइ द्या। चला ठीक है, तो फिर भौजी कल इनका लिया के आई थे, कागज उगज सब दुरुस्त रखे रहू। का का लगे जानती है? हाँ भैया। आप आधार कार्ड हाँ। और राशन कार्ड है ना? हाँ, राशन कार्ड। हाँ, कोई कॉपी। 8000 रुपया। 8000 रुपयो लागे। अच्छा ठीक है, कल आइए, संझा का आइए तो लेके धरे रहब। हाँ, हाँ, हाँ। चुरा के निकाल लो, उनका बतउबो जिन की हो। ठीक है। काहे से एमा फायदा तोहरे बा। ठीक है। हाँ, आवा चली। ठीक है भौजी, चलते हैं फिर, हाँ? ठीक है, चलो। ठीक।